अरे मोटका मोटानी चाउर के खवाई मा, अरे आग लागे धान के पिटाई मा, पिटाई मा। सुनी हो, आओ एका फटाक से बटुरवाए लेओ, धनतेरस है, जाए के बर्तन लावे। आगी लागे धान के पिटाई मा, और मोटका मोटानी चाउर के खवाई मा, अरे आगी लागे, अरे दादा, अरे आगी लागे धान के पिटाई मा, पिटाई मा, आगी लागे धान के पिटाई मा। आओ हो, जल्दी एका बटोर लियो भाई, जल्दी बटोर लियो, चला जाए और तैयार हो जाओ तुहूँ। चली फटाक से ले आई, चले। हाँ, नहीं तो बड़ी भीड़ हुई ऐसा बर्तन के दुकान पर, जल्दी हुआँ बर्तन उर्तन मिली ना। और धनतेरस है, पार साल लेके आयु रहा चाय बनावे वाला, तो अब की हमार मन है जार ले आऊ, बर्तन इकट्ठे धोऊ और टांग लियो फटाक से और धई लियो तुरंत चूल्हा किनारे। अरे आगी लागे धान के पिटाई मा। भैया जियो, भैया जियो, भैया जियो। आयो तो जूठो आस्की हमरो लिहा आयो हो। अरे आओ, वो बूढ़ा से पैसा दवाई था। आगी लागे धान के पिटाई मा। अरे गाई थे गौना, तो कोनो में टाइम कटा था, फटाक से बटोरो और बाकी आई तब पीटब, समझे? हाँ, आई, जल्दी आ जा। अरे मोटका मोटानी चाउर के खवाई मा। का बा हो? ई कस हल्ला होत? हाँ? सुनी हो, एका बटोरो तो हम आई थे फटाक से। बटोरो, सुना हमके लड़के का आँख में चोट लाग गए, कहूँ पटाखा दाग दी कोई। का? अरे, अरे, लइके का? हाँ, लेके, अब्बा लेके गए हैं, थोड़ी देर भवा। कहाई थे पूरे गाँव, समझाई थे पूरे गाँव के लड़कन के, कोई दिमाग नहीं खुले वाला है। हाँ। बाप रुपया कमात हैं, रुपया दिखाए रहे हैं, पटाखा और कट्टा मंगाए मंगाए दिए थे। पटाखी फोरत हैं लड़के। हाँ। फोरिन देखे हो? फोर लेना। अरे वाह, फोर लेना हो का? अतरा नीक लड़का रहा, दिन भर बाबा बाबा कहत रहा। हाँ। कौन दाईं बाईं, कौन आँख छुटान? दहिनी? हाँ, दहिनी आँख। बताओ हाल। वाह दादा, केका समझाई हो? खेलावन भैया, केका समझाई? सुनी हो दादा, सोचा रहा धनतेरस है, दुई परानी जाबे बर्तन लावे, यह करम गाँव में यह कहानी होती भगवान, हैं? केके धनतेरस, केके बर्तन भाड़ा। वाह। का भवा? तो का भवा, अतरा जोर जोर चिल्लाए कौन जरूरत रहे? नहीं, नहीं बोलो कि का भवा, हमहू जानी। अरे तुका कुछ पता है, तीर्थे के लड़का का आँख चोटाई गए, कट्टा लिए कहूँ कटकटावत रहे। हाय रे दादा, हाय रे राम, लड़का बा का? अतरा गाँव हल्ला है, तुका ना सुनाई परा? तोरे काने में आवाज नहीं जाती? का करो, घर में घुसी रहती, तुका कुछ पता है? तीर्थे के लड़का दहिनी आँख चोटाई गए। हाय रे ददई, ई का? तू कस है? कट्टा कटकटावत रहे सबेरे है। पटाखी लाए दीनी बप्पा, उनको रुपया आइए हैं, बड़का इंजीनियर बनत हैं, दिखावत है हमरे बड़ी रुपया है। के बोले? पटीदारी में के झगड़ा करे भाई? और रुपया दिखाई नहीं आपन, लाइके 5-10 हजार के गोला दाग दीनी। ई नाहीं सोचिन कि जेकरे मिठाई नाहीं आवा, हाथी घोड़ा चूरा लाई नाहीं आई है, लो रुपया वहाँ दिखाई, बोरिया भर ले आई, जेकरे नाहीं आवा तेके बटाई देई। तो जाने दो कि रुपया है। रुपया तो दिखौता है, रुपया तो दिखौता है। तो तू अतरा काहे गटई फुलावत हो? तू अतरा काहे चिल्लात हो? शांति रहो, अतरा ना चिल्लाओ। तो हम गटई नाहीं फुलाई थे, हम नाहीं बोली थे, तो मुँह पर कहे में हमका टाइम न लागी, हमार नाव लुटावन है, हम मुँह पर कहा। हमहू जानी थे तुका पीड़ा है तब तू बोलत हो, तुका दुख है तब तू बोलत हो, लेकिन और कोई ना समझी और कोई ना मानी, काहे अतरा चिल्लात हो? ई कट्टा छुरछुरिया पटाखी कब्बो नहीं लायन। लड़कन खातिर, लड़कन का बहलियावा जात है। जब लायक दिया हो तब्बे लड़के मनी है। लड़के कोनो जिद किया है, लड़कन का मनावे के तरीका नहीं पता है, लड़कन का समझावे के तरीका नहीं पता है। वो जिद्दियाई कि हम कट्टा लिए तो कट्टा लेके दिया हो, कोनो और रास्ता बताऊ, उनका छेना खवाऊ, उनका ले जाओ काला जाम खवाऊ, रसमलाई खवाऊ, कसके न मनी है। बड़े बड़े गुब्बारा खरीद दियो, कोनो और रास्ता नहीं है। सही कहा था तू, गोला पटाखा दागे को खरीदे कौन जरूरत? यह रुपया दादा, रुपये के मेर बर्बादी, 10,000, 20,000 के ले आओ गोला तमाशा, सुबेरे होका ऐसे फूंक दियो, सब बर जाए, सुबेरे होका बाहर हो। मार गंदगी फैला दियो पूरे द्वारे भर पर। देखा है गाँव मा कोई कोई के ऐसे देवारी की व्यवस्था नाहीं है, पैसा दिखावे के रहा, सही कहत हो, तो लेवते हाथी घोड़ा मिठाई लाई चूरा उनके यहाँ बाँट देते। तू सही कहत हो, लेकिन तोहार के मानी हो, के हमार मानी, ये ले चुप्पे रहो। अरे कौन जरूरत रहा भगवान, ऊ लड़िका दिन भर बाबा बाबा कहत रहा हमका, आज ऊ चोटाइ गा, हमार करेज पिरात है। हाय दादा, छोटक के लड़िका, तू इनका बाबा बाबा नाहीं कहत है, हमहू का आजी आजी कहत रहा। अरे छोट छोट लड़कन का बहलियावा जात है, हम इनाय कहते कि गोला पटाखा ना दागो। अरे सीमित भर छुरछुरिया ले आओ, लड़कन का दिखाओ, उ कर दियो। अतरा सरकार प्रचार करथी, भारतीय स्वच्छता मिशन वाले पूरा टीम लाग है, हाँ, कि स्वच्छ राखो, सुंदर राखो, साफ सुथरा राखो। ऐसे साफ सुथरा राखा जाई? साफ होइगा, साफ होइगा, सफाई होइगा। हम तो भगवान से मनाई थे, वही लड़िका के हमार आँख मिल जाए, ठिकाए जाए ओके आँख बस। जाओ, तुहू कोई मोटरसाइकिल से कहि देते, तुहू लिहे जाए, चले जाओ। हाँ, हाँ तो जाओ, हम ये सब देखे रहबे, धान बटोर लेबे, ओके बोरिया में भर के लगाए लेबे, कोई के बुलाए लेबे, तेका पकड़ के लेके जाबे, ओके धरवाए लेबे। लेकिन देर सबेर हो जाए तो ओके चिंता ना कियो, चले आयो तू, हम गायू लगवाए लेब कोई से। लेकिन लड़िका के जाओ देख लियो हाल चाल, हमका बतायो, कोई करे मोबाइल पर फोन कर दियो तो हमका बताए देई। नहीं हमार तब तक जिउ घबरावा करी, ध्यान रखियो। ये सब महतारी बाप के गलती है और कुछ नहीं। महतारी बाप का लाए दिहन अपन पैसा, रुपया पैसा दिखाए दिहन, लड़िका खेलत है, दागत है, मनो आँख रहा है, मनो ऊ रहा है, मनो ना रहा है। जाओ। हाय दादा, हाय दादा, गोला पटाखे में हाय होत है दादा, गंदगी गंदगी हुआ है, आँख मूड़ गोड़ हाथ सब जरिया है, चोटाए जाए, भस्म हो जाए, कौन फायदा? हम तो सबसे कही थे और तुहू सबसे कही थे। हमार चैनल जानते हो, उन्नति फिल्म हाउस, हाँ? तो चैनलवा सब्सक्राइब किन करो, ललकई बटनिया जने दबाए हो ते दबाए लियो। और दिवाली धनतेरस के तोका सबका लख लख बधाई। हाँ, और जे बर्तन ना खरीद के लाए हो तो बर्तन जाओ खरीद के लाओ, धनतेरस को अब खूब खुशी से मनाओ। लेकिन गोला पटाखा की जगह पूरा गाँव खातिर मिठाई लाओ, सबका बाँटो, जेकरे ना आई तेका खवाओ, और अपने चाचू खातिर धरे रहो। राम राम, नमस्ते।